कहाँ चली गई हो यार? ओए, कहाँ हो? कहाँ गई है भाई? देखी फोन करके। हेलो। हाँ, कहाँ गए हो तू बंद बंद कइ के हियाँ? अब वहाँ बैठल हो आई हो, अब रहो अकेले तो रहा। ई तोहार रोज रोज के नाटक हमें एको समझ में ना आवत बा, कहाँ चली गए हो तू ताला बंद कइ के हियाँ? हाँ, तू एक महीना से पता है कि छोटा सा दिन मत को, तू पैसा काम कर, रोजी रोटी कर लो। ठीक बा। तो हमरे के धारा का कोनो दिक्कत ना होए। ठीक बा, ठीक। ठीक बा, तो हम एक महीना बाद होगे फोन कर दूँ, चले होगे। ठीक बा। लेकिन तू पहले कोनो काम धंधा कर लियो। ठीक, ठीक। ठीक बा। ठीक। रखो। रखो। हाँ। रोज रोज के यार करकसा होता है घरी। अब कौनो न कौनो हमें बिजनेस धंधा, कौन काम करी कि उ सुख से घरे रोज रहा, रोज रोज नैहरन भाग रहा। माँ कसम तो घरे बहुत मारा गया है यार। ए भैया सुभाष, ए। अरे कहाँ यार, बहुत दिन बाद मिले हो। अरे यार का बताई यार, एकदम कहाँ बहिरियान हो? अरे जाइत रहन बाजार यार, तो एक दिन नवा साल राम कहाँ चली यार, कुछ पार्टी सार्टी हुए तो सबके साथे मिलके, और तोरे से यार मिलबे नहीं कियो, पता नहीं कहाँ गवा रहो। ये जले में नमक छिड़के आवा हो, हैं? कौन जले में नमक? पूरे मोहल्ला के पता बा, पूरे गांव के पता बाटे कि दू जने का लूट लिए ने एक ही आदमी मिलके। पापा वहाँ बहुत मारे रहे। गन्ना के रुपया रखे रहे, गन्ना के रुपया रखे रहे, घर के पैसा हम रहे, फीस उस के दारन के जोन है दिए के रहा है, ओकर सब दे रहे, जाके उनका सबका दे आयो। सब चिन्हत हो, जानत हो के आटे? भैया, का जानी थे उनका हम। के आटे? कायदे से जाने, लेकिन अब कहत नहीं बनत मुँह से हो। सोच ली थे ना, तो एकदम करियज फाटत है। जोनी मेरे से दो जने मार पड़ी रही है ना, अबही पीठ पेठासा नरम बा हमार। लेकिन पहचानत तो ही हो हाँ, ना? पहचानित बहुत पहचानित बहुत अच्छे भले भैया। हाथ से जानी था, दोनों जने हम ओका जानी था। कहूँ दूर का ना आए, वो दूर का ना आए, आसे पास का है। यही बा घर आया, तो वहाँ वहीं। कुछ दिमाग में है, कैसे का बदला लेबो, कुछ प्लानिंग? अब यही तो ना है समझ में। वो हमें लूटे है, हम ओका लूटब। नहीं, कुछ आपके दिमाग में है, कैसे लूटबो का हो, कैसे? अबही नहीं ना, लेकिन लूटब, वही दिमाग लगाई था, लूटब हम ओका। अगर कहो तो हम बताई तरीका पहले, लेकिन नाम बताओ, हिसाब से सोची भाई, मने कौन है, कैसे ओकर दिमाग के। कैसे कहबो तो ना? यार दोस्त तो हमार, तोहरे सोना किसे काव कहबे हम? विनोद मौर्या हुए। पगला? पगला, देखे में सिर्फ पगला बा। मेहर मर्दा बा वो। हाँ। मेरा बहुत होशियार बा भैया। रहे दो, सब न कहू हो। मेहर बस यार, तो नहीं लूट ले सर, हमें विश्वास नहीं होत बा। हाँ भैया, हमहू नहीं भरोसा रहा। अब वो सब कहानी ना जानो, अगर तोरे लिए कोनो उपाय हुआ, लेकिन कहूँ सांस ना लियो, जान लियो बब्बू। कान घर लाओ तो बताइए। जा लगाइए और जिंदगी भर बैठ के खाइए। दोस्तों, साथियों, माताओं एवं बहनों, आ गया है। कौन चीज है भैया, 2000 लगाओ, जिंदगी बैठ के खाओ, या का तो हम तुरंत देखबे। रुको, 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 रुको। मात्र 2000। ए, रुको भैया, रुको। और का है ना? का हुआ है, 2000 में बेचत हो, जिंदगी समझे भैया? आप बैठ के खाएंगे, आपकी औरत बैठ के खाएगी, आपके बच्चे बैठ के खाएंगे। ऐसा सामान है हमारे पास। का है भैया, हमें दिखाओ मात्र 2000 लगाइए और जिंदगी भर बैठ के खाइए यार। 2000 और बंदे पर विश्वास ना हो ना, तो 4000 यहीं पर देकर जाएंगे। भरोसा करो इस बंदे के ऊपर। तो 2000 तो हमारे लगे रुपये हो ना है, तो कैसे? बहुत सही, भिखारियों का काम नहीं। जा, जा, जा अपना। तो 2000 कहाँ से? भिखारियों का काम नहीं है। एक बार 2000 लगाना है और जिंदगी भर बैठ के खाना है। भैया ठीक बा, लेकिन अब कहाँ से 2000? नहीं ना, और कुछ ले लियो। मत ले मुन्ना, तू मत ले, अपना काम कर जा मुन्ना, ना ले। अरे भैया सुनो, सुनो, कुछ और सामान दे दी चले। और सामान? गिरो धइ लियो माथ के चले। क्या सामान दे रहा है? ए, निकल। भैया सीकड़ ससुराल में भात खवाई पाए रहे। अगर एका लइके चलत हो तो लइ लियो। दिखाओ पहले, रोल गोल की तो नहीं है? अरे, प्योर। क्योंकि आजकल लोग चूतिया ज्यादा बनाते हैं, एक से एक बैग लेकर चलते हैं, उसमें कुछ नहीं रहता। लोग ऐसा चूतिया बनाते हैं। दिखाओ हमें। प्योर सोने का है। दिखाओगे हमें? तुम्हें एकरे बारे में का पता? ये सोना नहीं है। तू मर दियो। रुको, एक मिनट देखने दो बच्चा। सोना नहीं है। चलो अच्छा, 2000, 1800 मिल जाएगा इसका। पूरा 2000 लगाओ तो लियो, नहीं तो रहा दियो। और तुम्हारे पास नहीं है कुछ? कुछ नहीं है। एक बार चेक करो। सब चेक है, कुछ नहीं है हमरे पास। होत तो एका बेची हम, ससुरे मेहरारू हमार अलग भाग गए, गुस्सा है और, लेकिन अब वही के खाए कमाए ताई हम करी था। चलो ठीक है। 2000 दी। तुमको आज दे दे रहे हो, तुम याद करोगे। ये झूठ तो नहीं बोलते हैं। झूठ नहीं है, मर्द की जुबान है। झूठ ना बोले, झूठ नहीं बोलते हम, ऐसा धंधा नहीं करते। ससुराल में भात खवाई। ऐसा धंधा नहीं करते, बहुत ज्यादा दूर। कई चीज हमारे पास बची रही। बाएं तरफ मुंह करके एक लोटा जल लेना, चढ़ा देना। उसके बाद इसको खोलना और एक बार प्रेम से बोलना, "नट्टू वीर बाबा की जय।" जाओ। अब कुछ हमें करे के जरूरत ना है ना। अब तो उनका हम फोन करके भलाई कह दिया हो, तू सब रोजगार मिल गया है भैया। चलो ठीक है, मजा आ गया। देखी, अब 1 घंटा होइगा, अब एका खोली, देखी का आई। देखी तो। ए बाबा। ई का है? तो पीढ़ा उड़ाए मत है दे। ई पीढ़ा देगा, बैठ के ऐसे खाएगा, तो लूट लेगा हमका, ससुरारी का माल सिकड़ियो लेगा वो। अब हम कौन मुंह दिखाउब? ई तो हमें बहुत बड़ा रोजगार देगा, जिंदगी बैठे रही हम। हमें तो तब्बे शक रहा जब वो मुंह में कपड़ा बांधे रहा, हम जान के न हमें बेवकूफ बनावत बा, लेकिन धंधा रोजगार ना होने के कारण, बेरोजगारी होए के वजह से हमें ई सब झेले के पड़ा। और हमें पीढ़ा देगा, लियो जिंदगी बैठ के ही खाओ। आ गया आपके गांव में, आपके शहर में पहली बार, पहली मर्तबा, ना इन्वर्टर, ना बैटरी, ना करंट, हाथ से चलेगी मशीन और जिंदगी भर कपड़े धोने की मशीन। वो आओ भैया, आओ। आइए भाइयों, आइए। बिना रुको भैया, रुको। का बेचत हो भैया, का बेचत? कपड़े धोने की मशीन है भैया, लास्ट पीस बचा है। हाँ। हाँ, 5000 रुपया का है। इतनी महंग हो कपड़ा धोए वाली मशीन? हाँ तो भैया, पूरी जिंदगी आप कपड़ा धो, तुहू खुश था, मेहरारू खुश था, गर्लफ्रेंड खुश, सभी खुश। ठीक है, बिना बैटरी के, बिना कोनो चार्जिंग मशीन लगाए, बिना लाइट। भैया, लेकिन हमें ऐसे चूतिया बना के गए रहे भैया, मुंह बांधे रहे हैं, कहूँ नहीं खा, तू चूतिया वाली, चूतिया बनाओ तो नहीं, हमका चूतिया बनावे वाली मशीन बेचता हो। हमें टीबी पे खोली तो ये सामने खांस। तब फिर बात करो तो हम जाने नहीं के रहा। मशीन दे के बीमारी दे के जाबे हो का? मोबाइल लिए हो तो लियो, लास्ट पीस बचा है, और नहीं तो फिर जा दो, जाओ। कितने के दाम बताओ गए? 5000 रुपया मात्र। पैसा वैसा हमारे लगे ना भैया। हाँ, तो फिर लाई ना पबो, तू जाओ, छोड़ो। लास्ट पीस रही, हम चाहत रहे कि लियो, हमार घड़ी ले लियो, घड़ी ले लियो, घड़ी के बदले का दे दियो। कितने के बा? कितने के बाटे, बियाहे में पाए रहन, देखो कितने के बाय। हो, ये फुटपाथ पर के घड़ी हमें दे के तू ये मशीन खरीदा चाहत हो? अरे, ये मशीन जानत हो, एकर कीमत, एकर अहमियत समझत हो? मेहरारू जिंदगी भर खुश रहे, तार गोड़ धोए धोए पिए। तो भैया, ये मोबाइल ले लियो, 10,000 रुपए के मोबाइल आए, ठीक है? एकर कीमत अबही 5000 रुपया हुई, पुरान हो गए तब्बो। लाओ देखी। ठीक है, एकरे बदले हमें का दियो। हाँ, लेकिन एकर लेके जाओ। हाँ। और तुरंत ना देखियो। हाँ। ठीक है, जाओ पूजा पाठ करके तब देखियो एकर। ठीक भाई। ठीक है? ठीक है। तब चलाओ भगवान का नाम लेके, तब ये अच्छे चले। अब की ना हमका धोखा मिले कि मेहरारू हमार वापस चली आवे तो कपड़ा धोए वाली मशीन भी आ गया है, तो बताई से हूँ। मेहरारू हमार खुश हो जाए देख के। हे भगवान, हमरे साथे धोखा ना हो। नट्टू वीर बाबा की जय। बताओ सार, चूतिया बनाएगा हमका, ई तो कपड़ा धोए वाला ब्रुश दे के चला गवा। फिर हमें चूतिया बनाएगा, हमार घड़ी मोबाइल सब लेगा अभी। ई कपड़ा धोए वाला ब्रुश दे के चूतिया बना के हमें चला गई। तो मेहरारू हमार अउबे न करे, कन्फर्म है कि जौन लाई पूंजी लगे रहे, वहू चली गए। अब हम काव करी? ए नट्टू वीर बाबा, तुहिन कौनो फरिश्ता भेजो, कौनो आदमी भेजो, हमार दुख दूर करे। दुई दुई आदमी आज चूतिया बना के चला गए हमका। हमार मेहरारू तब कत्तई ना आई अब। मौर्य भैया, जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। का हाल? किस बड़ा उदास उदास हो? पूछो ना भैया। भौजी नहीं है का? नाही भैया। तब उदास है। कि और कौन दिक्कत है? भैया, भौजी के तो दिक्कत रहबे किहिस। तू आवा, वो हमें 2000 के पीढ़ा दे के चला गा, कहीं जिंदगी बैठ के खाबो, चूतिया बनाएगा, और हम चूतिया रहन जौन चूतिया बन गया। हाँ। दूसरा आवा, वो कहिस कि तुहें कपड़ा धोए वाली मशीन दिया बा। तो दिस मशीनिया? मशीनिया का दिस भैया, वो तो कपड़ा धोए वाला ब्रुश दे के चला गा। अब का बताई भैया कि भौजी तोरे अउबो न करिहैं, तब का करी? एक बात है मौर्य भैया, सुनो। बताओ। तहार तो जौन पैसा रहा सब गबे किहिस। अगर हमार कहा मानो तो बताओ भैया। थोड़ा हिम्मत दिखावे के पड़े तुम्हें। बताओ। हिम्मत दिखाओ, नहीं जान लो भाभी जिंदगी में नहीं है फिर। नहीं, ऐसा ना कहो भैया यार। देखो, कौनो जतन जुगुत तो बताओ। थोड़ा खराब लागत है, लेकिन बड़े बड़े आदमी यही करत हैं। जानो? बताओ। वही तुम करे के बा। हाँ। भगवान कृष्ण जौन किहिन, वही तुम करे के बा। का करे? केहू रास्ता में देखो जात रहा है, बैग उग लेहे रहा है, छोड़ लो सारे का। हाँ। हाँ। ठीक बा भैया। चुरा लो। तो चलो हम अब चोराइन लेबे। हाँ, और चोरी कोनो पाप थोड़ो है। और चोरी करब ना तब्बो मेहरारू आए ना। तो वही तो, चोरी करहिन के पड़े। अब हमें आपन गवा धन वापस लावे के ही एक जरिया दिखा दे। हाँ। अब हम चोरी करब। हाँ, हाँ। हम करब चोरी अब। ठीक बा भैया, तू जाओ। हिम्मत से जाओ, कौन दिक्कत नहीं ना। हिम्मत से जाब हम। पुलिस दरोगा देख लेबे। हिम्मत से। हाँ। गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे। गोरी तो, अरे भैया, छोड़ दे रे। अरे भैया, गोहार लागो भैया, लूटे दिया कहाँ हो? अरे भैया, गोहार लागो। ए, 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 ये हमारा पैसा छोड़बो, हाँ? ये हमारा पैसा छोड़बो, हाँ? हमारा मेहरारू धन छोड़ दिया, हाँ? हाँ? और छोड़बो? छोड़बो? बहुत मार दीन सारे। अरे। का भैया मौर्या? अरे यार, मौर्या, मौर्या ना करो यार, तोरे कहे से हम चोरी करे गए ना, मारे हम सबको सब। अरे यार, तो चोरी ऐसे दिन हम करे के चाही? पहले उठो ताई। ज्यादा नहीं मारे हैं। अरे यार, टूट गए सब। अरे भैया, चोरी वोरी कुछ प्लानिंग करा जाता तो चोरी होता, ऐसे थोड़ा बहुत सरेआम। अरे यार, हम का सोचेन सोना चांदी ले रहा, मूंज कइ दिन मार मार हमको। अरे तो तुम्हें बतावे रहा कि भैया हम करबे हैं, तो तुम्हें बताई थे हम यार कि कुछ प्लानिंग करके चोरी जैसे बताए रहे वैसे तो किहन। अरे यार, ऐसे नहीं चोरी की जाए, कुछ मुँह में कपड़ा बांध लो, 8-10 जने रहो साथे तो हुआ था ये सब। अरे यार, हम कहन का कहूँ हमसे जीत जे। अरे यार, सब अरे, अरे भैया, जय राम, जय राम। मजा आई? अरे, बहुत मजा आया यार, तोहार पता ना, काम किहिस यार। हम तो मजा आ गया, एकदम भाई, पैसा, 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 पैसा वसूल हो गया। अगर मेहरारू ना ले लियो, अगला घर द्वार बेच दिए। ये बात तुम तो हम माने। हाँ। देखो, मेहरारू अगर मेहरारू।